लाइन, एक मुठा सगवो लाई लिहू। फिर बहरे गोरू बछरू कोयर लावे के आ, काव बताई, दिमाग काम ना करत बा। का हो भौजी? हाँ हो। कहाँ जात हो एकदम बन ठन? जात हई, हमरे वो कहे हैं साग लावे के। जात हई साग खोटे। कहत रहे ने? हाँ। हवेली पे आई जाऊ। कौने हवेली तो कहा ई बचोदे? अरे हमके हवेली पे आई जाऊ राती। हवेली पे आई जाऊ। कौने हवेली तो कहा ई बचोदे? आय? कौने हवेली? हवेली पे आई जाऊ। कौने हवेली पे? अरे हमरे हवेली पे आई जाऊ। काव कइ लेबे हवेली पे? अरे आई जाऊ हवेली पे। काव कइ लेबे हवेली अपने? ज्यादा ना है ने, एठे हम चुम्मा लेब बस। हवेली पे आई जाऊ। रे ना। अंग्रेजवा चुनरी में झंडा लहरा, अंग्रेजवा चुनरी में झंडा लहरा। अरे, मजनुआ कहत बा, हमका यहाँ के हवेली पे चुम्मा दे दू, ना तो काटी ना। अरे, कहाँ बा मजनुआ सारे ऐसन बोल दे से? चला तो उठा ते आज सारे कने अड़बंग होइ जाए यार, उठा। कैसा यार बोला हमके सरवा, कैसन ओकरे समझ में ना आए। मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे। अरे, अरे, काहे कैसन बोलत रहे सारे, अरे, मेहररुआ कने? का बोलत रहे? अरे, कहत रहे, चली आऊ हवेली पे ना। नाहीं भैया, हवेली पे ना कहे राजू। अरे, ये तो बाटिन। नाहीं हो, कहत रहे ना, आऊ हमरे हवेली पे नहीं, एक दाई ना दुई दाई कहे, चली आऊ हमरे हवेली चम्मा दई दू। कटे ऐसन चना बरियार भव तोर। नाहीं भैया, जानता, हम कहे हवेली पे आई के आपन राजू जौन तू खटे है, ओकर दिहड़ियन का कहे आई के हवेली पे भौजी, भौजी पैसवा लई लूहू। अरे तू सुन तू ना, पहले कान पकड़ कौआ कहीं ठेले आगा थुके। चला आवा।